उलझबा तू? हैं? काहे पर उलझबा तू? टटात का सहा यार तू? टटाई यार? काहे टटाई? दिमाग मत खराब कर। दिमाग खराब, बुढ़ाई गया था, ना बहुत जोर ठंडी लागत बा। अरे राम हो, अरे राम हो, ए भगवान, चश्मा लगाई ले त। अरे भगवान, बहुत चढ़ी हुआ है, उठ न पाए हम। बकरी ओकरी देखा त हमार गोरू बछरू पता नहीं खाए पिए है कुछ ना। ए बबलू, बबलुआ, अरे बात सुनबो नहीं। का चिल्लात हा तू? अरे त कस हमरे ऊपर टटान चलावत हा बे। अरे कौड़ा तापत है, ठंडी में चिल्लात हा पों पों। का बात हम चिल्लात ही? अरे गोरुअन बोकरियन सब बानी है, ज्यादा कुछ घास फास ले तो गोरुअन बोकरियन के डाल दे, कौड़ा ही मारे। हम जाते घास पात, गुलरी के पाती, नीमी के पाती सब काटे आवत है, बैठ। कौड़ा भाई तापे से होई, और हम बेचारिन मारत यहाँ भगवानो बदरी करे हैं। जाना ताई पानी बरसा बताई, पाती को सो झराई दिया, तब ले ना लियाई काटिन के धर। अरे चलो जाओ, हमसे जबनिया जी लड़ावा ना, मार कर मारो, उचट जाए भाई। अच्छा ठीक है, हम जाते हैं। जा, जा भाई, जाओ। हाँ, तू जब देखा तब कचर कचर करत रहता है। ठीक है, हम जाते हैं। भचर भचर बोला जिनका कहीं, काली काम धाम करे कह दे कौड़ा तपी। नहीं तो दिमाग खराब कर दिया हमारा। चल। का बताई? अरे जल्दी जल्दी घास चराती ना, का बताई है सरसैया जल्दी जल्दी चार के धरी, थोड़ा झंझट। अरे बाप रे, कजनी कसूर का है? अबे उनका कहे जौन है कि भैया लेके आओ घास चार जल्दी से, बकरी चिल्ला दिया है, गाय हुआ परेशान बाटे खाए बारे। घास चार में काऊ चार बाटे? चली देखे तो, हमहू खेते बारी देख ले भैया, ये ससुर पता नहीं क्या करता है। थोड़ा जल्दी जल्दी भरी बोरिया चली। हटा, हो ये काम, चली जल्दी जल्दी, काम हो ये हमार, जल्दी जल्दी भरी, नहीं दादा आए जाए। कबे? हाँ दादा, हाँ। तोहका कहे घास लियावे के? अरे तू सरसैया रे, बाप रे, मारे हुआ कुल सरसैया। तू सरसों उचारे, तोहका कहे गेहूं उचारत, आग सरसों उचारत, तोहका कहे घास चारे के? अरे भगवान, अरे हम कहे जल्दी जल्दी उचार ले, सर आता ना रे घास, हम कहे जल्दी जल्दी सरसों। अरे नास कह दे, अरे बाप रे, फुला सही बा, नास फुला। फुला ससुर, मेरे ससुर नास कह दे। ए भगवान, अरे बाप रे, एक तो भगवान वैसे लेता है। सही तो बा, घसिया सही तो बा ना। अरे घास है कि सरसों हुआ? तोरे अखियन दिखा ना रे, अब राम ये सरसों हुआ? ए भगवान, ए भगवान, ऐसा लड़का तो बल्कि लड़का ना रहा है, ए भगवान। अरे राम, पूरी सरसैया देखा था रे भगवान। मारे सरसैया सब नास कर दे, सरवा मारा भाई, कनवा उचर जाई तोर। तो का करे, भेजा कि जा जल्दी ले जाओ, हम कहे जल्दी जल्दी उचार ले, का करी? अरे तो कहे जल्दी जल्दी उचार, तू पूरी सरसैया उचार ले रे बाप रे, देखा था, ए भगवान, मारत के वक्त सरसैया सब उचार अब हम का, जा, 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 जल्दी, जल्दी, जा, अच्छा, जा, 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 जल्दी, हमरे नजर के सामने साड़िया ने मार टूट टाड़िया, ए भगवान हो, ए भगवान, मारे सामान नास कर दिया तो भगवान ऐसे लूट ले आज, देखा तो सरसों, देखा तो गेहूं के मारा नास कर दिया। जैसे करबा वैसे भोगत जाबा, जाए हम तनी गेहूं पानी देखी, बाढ़ से ना यार भगवान बरसा है, जाए उतार पुतार दे भैया, मारे हाथ कर दे यार। अरे देखी यार, खेतवा का कहा, गेहुआ बहुत बढ़िया है यार, पानी तानी नहीं लगा देखात बाटे, एकदम ठीक ठाक बाटे। आज खाली रहे, हम कहते कहीं देखी आई यार, ठीक ठाक निकाल बाटे। ये भगवान, देखा था, पानी गेहूं मरे भरा बाटे, आ लड़का ससुरे कौनो सुनबे नहीं करिए। हमहू चली तनी ही उल्लू चितिया एकरे खेतवा में है, काहे सुते अब अउबे नहीं करिए, तब तक झुराई जाई, हमार खेतवा सुखाई जाए भैया, नहीं तो गेहूं मार जाए उखट। हम चली तनी एकरे खेतवा में उल्लू चितिया, तब तो जौन है झुराई नहीं तो झुराई उराई नहीं। एक बड़ी महारानी तू ऐसे रुकी रहा ही, लुंगी सुंगी बटोर ले भैया, लड़का बस तो है जी नहीं ससुरे, वो करिए है जी नहीं, हम ही चली तनी उल्लू चितिया पनिया। हे भगवान। अरे ए दादा, अरे का करता हो? मुख बढ़िया उलझता हो तू। अरे दादा, अरे बाप रे, आई, अरे बाप रे। का भा? बहुत ना बढ़िया मार नास कर जाता पानी उलझ के, हाँ? अरे यार, कमल तनिक पानी ना हम उलझ पानी कोई ना तो भरे के हम रखा ना तू। अरे तो तनिक दूसरे का झूठ रखा, उलझ दे का फर्क काहे पर उलझ देबा तू? हाँ? काहे पर उलझबा तू? टटात का सहा यार तू? नहीं यार, काहे टटाई? दिमाग मत खराब कर। दिमाग खराब, बुढ़ाई गया था, ना कुबारी, कुबारी, तोहरा सहू तनिको नहीं पड़ा, बुढ़ाई गया। समझ नहीं। दिमाग खराब दिमाग मत खराब कर, तनिक पानी उलझ दे तो हाथ जो ना दुआ है। अरे दादा का बात यार, कैसे नहीं यार? हम देखा, बुढ़ाई गया, बुढ़ाई गया, बुढ़ाई गया, अरे बुढ़वा के। अरे भाई, बात होता दिमाग खाई के समझे नहीं, बुढ़ाई गया। ए, बाप रे, एक बार समय लगा था नहीं, बहुत बेकार मनाई है। पानी पूरा यार, उस खेत में खाना खा जाओ, भैया, का बताई भैया? कैसे यार, बुढ़ाई की इज्जत करते हैं, जान ले। हम कहाँ थे भैया? इनका तुम्हार ला बताई देता ही। बुढ़ाई के हमारे के तमीज नहीं रही है। अरे, बात बुढ़वा यार, अपने बुढ़ापा, बुढ़ापा तो रहे यार। होई गे, होई गे, होई गे, तनी होई गे, होई गे। समझाई ले। समान बात है, हम लोग तो थोड़ा इलाज देखा था, बताइए। चला। दादा, दादा, बुढ़ाई, दादा, बुढ़ाई गया, हाँ, तू तनी बुढ़ाई ख्याल करा, दादा। अरे भैया, तनिक, तनिक पानी रहा, हम कहे लूट के। बोली न मनई। हाँ, भैया, सारे खेत में उलटा था, दिया के बाय करता तू। 12 बजे में हंग कराओ, समझे? ना कनवा मारा उचट जाई, तो तू तो घूमत था। हम कहे तो परा रहे, काहे दूसरे के उलटा था, झगड़ा लेता है तू अन्ना से? ए भैया, भाई। बचवा, अब भैया गलती होई गई बचवा, अब ना गलती होई पाई ऐसे जाना, अब हमारे के माहे बचवा सुखा गया, जाना। ठीक बा, आइंदा अगर पानी उलचल घर फार को तू बेटो खूब करत देखी थी, का कहते नहीं। नहीं, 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 बचवा। आसाम में सारा पानी उतार लेबा, का कहते नहीं, गेहूं जब आवत है, मोर उलचत है तू, हाँ? चलो भैया, गलती होई गई बचवा, अब ऐसा गलती ना होई ठीक बाटे, दोबारा यहाँ आइंदा ऐसी गलती जा, जा, जब बुढ़ापा होई, गलती मानो, कहाँ जाए? ज्यादा तो कर नहीं, जब मान सम्मान रखा करे, जैसे आज ठीक ना होते। चलो, ठीक है, भैया, भैया, गलती होई गई। चला, तू जहाँ देखबा, वहीं एक ठे टंटा लगा रहे हो, चला, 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 भाई, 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 हाँ, भाई।